भट्ठा मालिक हमका चूतिया खूब बनाए नाई, इतना महंगा ईंटा दे दे रहे हैं। भट्ठा देखात नाई ने, चलते इनके ईंटो बेच ले, तो ग्राहक आ जात ना, पैसे में पड़ जाए। का बताई, ग्राहकउ नाई आवत है यहाँ समय। पैसा के बड़ा ठाला बा। कोयला वोइला सब लियावे के बाटे, लेबरो के हिसाब किताब कुल देवे के बाटे। ग्राहक कुछ आ जाते, पुराना ईंटवा कुछ बिक जाते, हार्ड कैश मिल जाते, तब अउ आगे काम करी। फिर अभी लेबरो लियावे के बाटे, कुछ ग्राहक आ जाते हैं तो पुराना ईंटवा बेच दे, पैसा मिल जाते। ठीक रहा, देखा जौन भाग में होवे करे। धत तेरी बहिनी के सारे, इतना भट्ठा टहरी डाए यही, कादे सीटा बे ना मिलब हमें। एक भट्ठा और आई यही, चली देखी बढ़िया सीटा उटा मिलत कि नाई। ई पहले मलिकवा से मिली, अगर सही रेट देहन ना, एक्को टाली ईंटा लेबे नहीं करब। आ खराब रेट अगर देहन, पाँच छह ईंटा लाइन लेबे, ओसी त हमार चार पाँच बखरी बनिन जाए। अगर चार पाँच ईंटा मिस्त्री सार बखरी ना बनाई पाए ना, मिस्त्री सारे गांड़ फारब। दिहाड़ी ले सारा उ 800 रुपये, बखरी बनावे गांड़ फाटे। ई भट्ठा के मालिक कौन है बे? हैं? ई भट्ठा के मालिक कौन है बे? ए भैया। हाँ। मैं कह रहा बा। का? ई सार का हमका मारत बाटे? मालिक क्या है मालिक? तोका देखात ना हम का वही? ईंटा पाथर लागत हा तू। भांगो खाएब का? मालिक हमही नहीं का, कमो बतावा। ले यार तोहार। का ले? ईंटा ले आए रहे। ईंटा? हाँ। पहले नाम ले लेवा करा। जवन मार मारब ना, ई आँख पीछे लग गया तोहरे। कितना लेबा ईंटवा? देखा, जौने हिसाब से रहे, ले ले, ले ले तोहार। तू ईंटा ले आई है? का बेइज्जती करता तोहर दुकानी पे आई ते? ऐसा बात, वैसे चल रहा है यार। पैसा जेबा में रखित। कितना लेबा ईंटवा? अगर सही रेट न देबा ना, पाँच छह ईंटा लाइन लेबै। पाँच छह ईंटा? हाँ, मने एक्स्ट्रा ला लेबै। ईंटा ले आई है कि मजाक करे आई है? नहीं, ईंटा ले आई है। कच्चा ले पक्का? कच्चा का करबे? ए, घर बनवाए ले है? ना, घर पक्का बनवाओ। रुका, फोन आ गया। ए, घर फोन आए हुए। ना, दूसर के हुआ है। अच्छा, अच्छा, अच्छा। चलाओ, दिखाओ ईंटवा। चला फिर। अरे, हम जाई दी बेचारे के नाम सब आते। जानता सेठ? हाँ? ईंटवा लेब हमका बहुत जरूरी है। का करबा? अरे, हमार नई नई शादी भव बाटे, 30 साल होई शादी भए। का कहे यार, नई नई 30 साल? हाँ, हाँ। यार, एकदम पगला ही है का तू? एका सारा कैसे पता चल गया हम पागल है? हाँ, यही तो, लेकिन तोहे कैसे पता चला है? बाप रे, तोहरे सहुरवा से ऐसे लागत बा, जौन अंड बंड काम करता है, 30 साल नई नई, दत। हो गया। अब कहे के मतलब है, मड़ही है हमार घर दुआर। ई कहते ही, हाँ। ईंटवा पक्का ले जाबा। हाँ। घर कच्चा बनवाओ पक्का? नहीं, पक्के बनवाओ ना, पक्का ईंटा ले जाए, पक्के बनवाओ घर। पैसवा कहाँ पावत है यार इतना? मेहरारू मार देत है। मेहरारू देत है? हाँ। मेहरारू कमाई घर बनवाओ? अरे, ओकर बाबू पीडब्ल्यूडी में नौकरी करथिन ना। अरे हाँ। अच्छा पैसे में बात हुई ना। हाँ। चला भैया। हाँ। देख लिया। अरे, खोलबा तब देखब। काऊ बे? काऊ कहा तू? एकदम सारे बदतमीजे का अनबन बोलता है। गलत चीज समझ यार, ईंटा की बात कहते अच्छा, हैं। ईंटा? हाँ। ये का हुआ है? ये करिया कितना बड़ा के? हम ले बन का बेटा भाई। ए भैया, हाँ। भाई चापा बना, वही मोलिया गया बा। ई ईंटा ना हो, हाँ। ई कोयला है, यही से ईंटवा पकाई थे। कोयला? हाँ। हम कही ईंटा है। यार, कब हम भट्ठा में ना गया, कहा तू राजू? पहली बार आए ना। के कहे तो का ईंटवा ले जाए के ना जानकारी रही तो? पड़ोसी भेजे ना, हरदम बाबू आवत रही टोले। तुम्हारी के ना पड़ोसी एकदम बकलंडी नहीं है का तोहरे यार? होई गया। चला, आगे देखा। अब हम कत्ताइन लेबै। तनी रजे मूड बनाए रहे, लेबी दे, ईंटा लेबन करबै। अब का बाहर? का हुआ ई? ई? हाँ। ये देखा। ई। पागल, सच। उठा यार, न पगला ही हा का तू? तब तोहार कई। का हुआ यार? चाप दाई में हमका झूठे तू। तू खुदे अनबन बोलता है कुल। चला, ग्राहक का तो सेवा करते ना, तो मार भगा दे तो का। तब तोहार कई। वो अंडा बंद चीज हमका दिखाऊ बा तू? या, हाँ। ई का हुआ जानते हैं? का? ई राजू लकड़ी के बुरादा है। हाँ? अब का भाई? अब लकड़ी खोले का? का? उहे जौन बोला तू। यार, हमेशा गलत समझत राजू तू। लकड़ी चूर है, ई से आगी पकड़ाई भट्ठो में राजू। अच्छा, अच्छा, हम ऊ समझ ले रहे। सब तोहार कहीं गलत जब पे सब मरत हिन। तू भट्ठा पे ईंटा ले आया कि बकैती करे आया यार? ईंटा ले आया। सब तोहार। सेठ, चल दिखाई दे। गलत नहीं सोचा था राजू। जाना भैया। हाँ। देख ले ईंटवा, ये सब एक नंबर आई सब पूरा एकदम। नहीं, पागल समझत का तू हमका, पागल? सड़ा गला समझे, हाँ? हम एक नंबर की ईंटा लेब, हमें 12 नंबर चाहे, 12 नंबर। 12 नंबर? और का? ताकि ऐसे घर बनवाई, हमार गांव देश देखत रह जाए। ई ना लेबे? ना, का ना लेबे, हम 12 नंबर वाला लेब। ग्राहक बढ़िया बा, लागत साथ पगलई यार। एक नंबर के माल दे दे के समझे नहीं आवत बा। ऐसे ग्राहक मिले के चाप दे, का जानी। इनका दिखाई दे दूसरा माल तो बताई। ए भाई। हाँ सेठ। तू तो एक नंबर ईंटा लेबा ना? ना, एक नंबर ना लेबा। सबसे बढ़िया नंबर क्या है? 12 नंबर। चला, वो हरिये बाबू का दिखाई दे। हाँ, चला, चला। चला। ए भैया। हाँ। ई ईंटा देख ले, तोहका आज हम ऐसन ईंटा देब, हाँ। ऐसन ईंटा देब, हाँ। कि तू गिर जाबे, हाँ। तोहार गांड टूट जाए, हाँ। लेकिन ईंटा ना टूटे। बस, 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 हम ऐसे ईंटवा हेरते ही रहे। हैं? और का? देख ले भैया, ये ईंटा सब है। हाँ, हाँ, लेकिन तोहरे ईंटवा में बहुत शाइनिंग देखात बाटे। अरे, तो एक नंबर ईंटा बनवाए भैया, सॉरी, 12 नंबर ईंटा बनवाए भैया। 12 नंबर है? हाँ, हाँ। अरे, और भट्ठो गए ना, सारा लाल लाल ईंटा देखावे ना, जम्बा नहीं करे। चूतिया बनाए हो तो। हमहू लागत रहा। तो हाँ, सौरवा देख के ना, हाँ। सब लाल ही लाल देखाए वहीं, जान ना पावे कि पैसा वाली पार्टी आए। का रेट दहा? 500 रुपया हजार। नहीं यार, उतना बहुत ज्यादा हो जाए कि और कम में आवा। अच्छा जा तू 150 रुपया दे दे। 150 रुपया? हाँ। पाँच छह ईंटा जल्दी भेजवा दे हमें घरे। पाँच छह ईंटा? और का? ऐसा करा। हाँ। पहले पैसा हमका गत्ते में दे दे। हाँ। और हमार मनई आवत है ना। हाँ। ई सरवा ई आवत यार। अरे तू देखावा यार, देखा जी नहीं भैया, पैसा जल्दी से दे। हमार मनई आवत बाटे, तुरंत लदवाई थे। ईंटवा तू पहुँचावा है, पैसो तो मिलते ही रहे। पहले पैसा देवे ना, नौटंकी करबे ऐसे। तू ईंटा भेजवा पहले। आप जल्दी से पैसा हमका दे दे। हाँ। वो हमार मनई आवत बाटे। हाँ। और ओका कह दे लदा जल्दी भेजवा दे। आराम से बोला, पर्दो फरबा का? नहीं, नहीं, रुका, नहीं। हम जाते पैसा उठने से नहीं याद का है। अरे यार, ये का करता है? पैसा नहीं करता यार, पैसा। ए, पैसा जहाँ पैसा रखा था, ला। ले पैसे। जा यार। ले जा। सुना? हाँ। हम मनई आवत सही देते ही। हाँ। और लदवा जल्दी लेके आ जा, ठीक है? ठीक, ठीक, जा आराम से। लेकिन ईंटा फायदे में पड़ा है। रुका, मेहरारू फोन कर, पहले बतिया ले। हाँ मैडम, 12 नंबर की ईंटा ले आई, 12 नंबर के। ऐसन ईंटा ले आई ना, पूरा गांव सारे न ले हुए हैं। हेवा मालिक आदमी आवत बाटे, लदवा तुरंत लेके आवत है। नंबर एक बखरी बनवाउब। चला सारे, कितनी देर मगज मारी के है, 150 रुपये काम होइ गए बाटे। आज के दिहाड़ी बन गए, फिर देखा जाए भैया। देखत है कुल ईंटा सारे खराब हो जाता है। यहाँ के छुट्टी दे ला ना ने होली पे, एक दिन के सारे छुट्टी मांग के जाई ही, 10-10 दिन घरे लगाई ही, कुल नुकसान होता जा रहा है। क्या बताऊं, समझ में ही नहीं आता कुछ। एक दिन की छुट्टी मांग के ले गए, 20-20 दिन लगा रहे हैं, नुकसान मेरा हो रहा है। ओए! हाँ, हाँ। ओए लड़के! हाँ। नहीं, नहीं, रुका, रुका, ड्राइवर शायद आई गयो बाटे। ओए! लदवा के लेके आवत ही जाओ, हाँ, ओए लड़के! हाँ भैया, यही ईंटवा है, यही वाला। ये लाद के पाँच छह ईंटा घर हमरे पहुँचाई दे, चल हम घर अपन दिखावत ही। क्या कर रहा है रे सारे? चोरी करने का प्लान है क्या तेरा? चोरी नहीं भैया, ईंटा हम खरीदे की। ईंटा खरीदे है? हाँ। कैसी खरीदे है? अरे यार, मालिक से खरीदे है। लदवावा पाँच छह ईंटा हम ले जाए घरे, जाना ही ना, मेहरारू को अपने बताए दे बाटी, हरदी उर्दी ले खल पी के ताके भी दे। इधर आ, इधर आ। हाँ। कौन मालिक? अरे जवन या ईंटा के भट्टा के मालिक हा। पैसा दिए क्या उसको? अरे यार, मालिक के कहन हमार ड्राइवर आवत है, उन्हें लदवा के ले चला जाए अपन ईंटा। तू कहा था हम इस राह सही। तोहका हम ड्राइवर दिखाता ही, ड्राइवर दिखाता ही। ए, टोपी लगाए हो इसे हेलमेट वेलमेट। किसको पैसा दिए रे? अरे मालिक के दे भाई, ये जो मालिक है बुढ़ापा के थोड़ा ना मोट छोट के गोल के आए, उन्हें 150 रुपये दे है। सब यहाँ की छुट्टी पे गए हैं, तेरे को कुछ पता है? चल इधर आ, तेरे को बताता हूँ अभी। अरे यार मालिक के देता हूँ। कौन मालिक रे? अरे जो नहीं गोल के मोट छोट के रहे, उन्हें दे पैसे। मालिक ससुर हम ही। अरे यार, हरदम हमें पकाए बाटे न, हम मालिक हमारे नहीं, मालिक हमारे नहीं। पैसा मोर के दे, हमारी ईंटा तो हम जाए घरे अपने। चोरी करने आया था साले अभी 100 नंबर फोन कर। चोरी ना चौकीदार! करत रे भैया। ए चौकीदार! अभी सार कौन है चौकीदार हुआ? रस्सी लेके आवे का सारे जेसीबी में बांधते। ए, ई काहे बान्हा था हमका तू? ससुर चोरी करने आई रहे। नहीं यार भाई, अरे भाई, भाई। ए चौकीदार! अरे, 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 मर जाओ, अरे भाई। साले, चोरी करने आए थे। अरे भाई, जैसे मार मारा हम मालिक, लागत हमार बच्चेदानी फट गया है। चोरी करने आया था। का है मालिक? तेरे को मैं रखा हूँ यहाँ भट्ठे पे देखभाल करने के लिए, सो रहा है आराम से। खाना खाए गए रहे, तुहिन तो भेजा, भुलाई गया का? कौनो जिम्मेदारी बा तोहई? कपड़ा ना पहने दे, देखा था, शर्ट ले चला है। कपड़ा ना पहने दे, साला ईंटा चोरी कर रहा था। नहीं भैया, नहीं, ईंटा अरे, सारे तो ईंटे चुरावे जा रही है। बता रहा है, मालिक को पैसा दे। रस्सी, एक काम कर, रस्सी ला इसको सारे बांध। रस्सी ना है, ही ला बांध सारे। बांध, बांध। अरे मर जा। अरे भाई, भाई, अरे मर जा बे भाई। पैसे से तो पैसे देहे के करे। पैसा वो मलिकवा के दे, जौन छोट के मोट के बा गोल के। ये मालिक है यहाँ, हम मुंशी यही है कि। चोरी करने आया था साला। न मालिक। अरे ऑफिस में जो बैठे रहे के गोल के मोट के। ऑफिस बंद बा। मार इसको। भोसड़ी ही आई है। 100 नंबर कॉल करते हैं उसको साले, पुलिस के हवाले करते हैं। हाँ, हाँ, जा, जा, लगाओ तू। अरे सारी, ईंटा चुरावा आई है। अरे भैया। फोन बाजे। ना फोन भैया, ना फोन है। बुजराऊ के मोबाइल न मिले सारे। घरे फोन है भैया, घरे के। बोल, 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 सारे बोल। हाँ। अरे लइका आवत है, ईंटवा गाड़ी में भाग करे ना, पकड़ सारे मारा था। अरे मर जाओ। हाँ, लइका आवत है ईंटवा। इहू पता ईंटा चुरावे आई है सारे। नहीं यार, खरीदे भाई ये। नहीं, पैसो दे रहे हैं। हाँ, छोड़ी तब आए लइके। ये ईंटा चुरवावे भेजे हैं, रह जे ना हो, कब बताई थी। मोबाइल ना मिले सारे तो भाई, दे दे। मोबाइल ले रे। भोसड़ी की जैसे भी हम बाल दे देखत है, पेरी दे भाई। नहीं भैया। अब जब हमारे लड़के बच्चे मर गए। का लड़के बच्चे रे? ये ईंटा चुरावे है बुजुर्ग नहीं के? भैया। अच्छा, ओकर फोटो देखाओ, ते चिन्ह जाबे? हाँ, चिन्ह जा भैया। ऐसन कर, हाँ। अब तोका जेल जाए के पड़े, जाने? ए भाई, मालिक ए भाई, ए भाई, ए। का है बे? ऐसन करा ना, हाँ। ले जाई भाई, सिस्टम हटा दे, भाग जाई घरे। 1000 रुपये दे और गत्ती में निकल ले सारी। भैया, ऐसन करा। मालिक ने बहुत खड़ूस, हाँ, भेज दे सारे जेल तोका। बिहान पक्का दे दे भैया, मैं जाई ना। बिहान देबे तब निपोर हम बांध दिए जराऊ। मोबाइल ये ले था ना, मोबाइल ये हमार। अच्छा, ठीक बिहान है। पैसा दे दे दिया। ये या मोबाइल यूं बाटे, हाँ, 100 रुपये यूं काम होई। भैया। और देबे के ना रे त? देबे पक्का। पक्का गत्ते में जब मालिक रहे तबे देहे ते पैसे। और ओकर फोटो दिखाऊ, चिन्ह जाओ, और वहू सारे ससुर। हाँ, भाग, गत्ते में भागे सारे देख ना पाए मालिक। भगवान तार बड़ा कराए। हाँ, भाग सारे। वो सारी काऊ बड़ा करे, भाग जा। उमर, उमर।